मटकी, ए मटकी, तैयार भए? अरे कब जाबे, देर होत है। का हुआ, का चिल्लात हा, बताओ? मने जाए वाए के ना है का नेउतवा करे, हैं? अच्छा, नेउतवा करे जाए के तुम्हें इतना चिंता होत ना, तो हम फोनवा लगाई था सुबेरवा से, तो उठावते हो, काहे ना हमार फोनवा उठावत रहे हो, बताओ? कुछ काम में फंसा रहे, नी नाते नहीं उठाए पाएन तोर फोनवा। हाँ, तब जाओ, जाओ, जौन काम करत हो, ओका निपटाई लियो, कइ धाई लियो, और जौन काम वाम बचा हुआ, वो कइ लियो, तब जाब कहियो बिहान परसों भरे में, ना हम जाब वाब नहीं। जाओ, जाओ, पहले तोहार काम जरूरी है, उ करो, तब हम कहूँ आइब जाइब। मने हो देखाओ, नेवता आज सजवे जाए के करे, कलिया मड़उआ पड़ा रहा, नाई लइ गए रहो, और आज बियाहवा है, तब वो नहीं सोचत है लइ जाए के, हाँ? काहे नहीं सोची थे लइ जाए, तबे तो कही थे चल। कैसे चली, कैसे चली? ऐसे चली लुंड भुंड होई का, हाँ? दर्जी के यहाँ ब्लाउज पड़ा है, ओका ना उठाए लेके आयो, चूड़ी ना तू हमरे खत्ती लेके आयो कि ला मैचिंग लेके चला आई। कौनो चीज घर में बाय कि पहिर ओढ़ के चली? उहे साल भर पुराना एक ठो साड़ी धरे हन, उहे सोचे हन पहिरे का, नहीं सोचो कि ला एक ठो नया खरीद दी सुंदर का पहिर ली अपने बहिनी के बियाहवा में। इतना कुल तमाम साड़ी गाजे ही, तोहरे सड़िए नाई है। हाँ बाय, साड़ी काहे नाई बाय? बाय साड़ी, वह 70 साल पुराना साड़ी बाय हमरे, वह कहा तो पहिर के चली, जौन डलवा पे चढ़ा रहा, तोहार बाप लेके आए रहिन, डलवा पे चढ़ाए रहिन। हे मोटकी भैंसिया हे, बाप पे ना चढ़े, बाप पे, सब पे चढ़े, बाप पे ना चढ़े, बस बताई दी था। हाँ ना तो ते हम्मे खाई लेबे नहीं, खाई लेबे ते हम्मे, खा ले, खा ले, खा, कौनी ओर से शुरू करबे, खा ले। दहिजरक पुताऊ, कौनो करम का हयउ नाई, सुबेरे से भागा हौ। हम जानी त केकरे किहाँ तू रहे होबो, वह पुरबहिया किहाँ रहे होबो, और कौनो किहाँ रहे हो नाई होबो। लेकिन कौनो तोहरे और नाई सोचबो कि ला कुछ जौन घटा बड़ा घर में लाइक they दी या कुछ काम दाम कैली, कुछ नाई। सिर्फ वैसे घूमे के कह दो, यह गल्ली, वह गल्ली, वह गल्ली। जाओ, हम कहूँ नाई जाब, जाओ, जाओ, अपना चला जाओ, हमें नाई जाए खाए। मम्मी जी! का हुआ रे, आँख बेगिनी भतार काटी, का हुआ? ओहो मम्मी जी, आप हमेशा गाली देती रहती हैं, बैड मैनर मम्मी जी। अरे भतार काटी, टंगिया देखा थरिया तुआर। अरे ससुरा खड़ा है ससुरा। उहे खड़ा है पिछवा, अब देखी त काव सोची रे हे। हे शर्म नाई लागत हरिया हे, पतुरिया बिटिया भतार काटी। का करी तुअर, कौन जतन करी, काव पहिर के ते चली आए बहरवा। तो क्या हुआ, ससुर जी खड़े हैं, ससुर जी खड़े हैं तो खड़े हैं, वो अपनी जगह पर खड़े हैं, मैं अपनी जगह पर खड़ी हूँ, क्या दिक्कत है मम्मी जी? कहीं मैं अपने ससुर जी से चिपकने थोड़ी ना जा रही हूँ, दूर ही तो खड़ी हूँ। वैसे आपको बहुत दिक्कत होने लगती है। अच्छा ये बताइए, छोड़िए वो सब, ये बताइए मैं कैसी लग रही हूँ? अब्बे भतार काटाओ। अच्छा छोड़िए, जाने दीजिए, आपसे तो बिल्कुल नहीं पूछना है। पापा जी, पापा जी, मैं कैसी लग रही हूँ? अरे बच्चा, कहूँ जात हूँ का? अरे नहीं पापा जी, मैं आप लोगों के साथ ही तो चल रही हूँ। काव कही, हमरा साथे जाबू? हाँ? के लेके जाई तुहे? के लेके जाई? हम तो नाई ले जाब तुहे ऐसे टंगरी देखुआवे, हम अपन नाक कटवावे नाई जाब, हैं? नाक कटवावे चली है यहाँ, एक कदम नाई तुहे लेके जाब हम, तू जाए के बात करत ही। अरे मम्मी जी, आप झूठे ही नाराज होने लगती हैं, पता नहीं क्या प्रॉब्लम हो जाती है आपको। जाओ तू फलाने के बिटिया, रहिउ किस्मतिया के चाँड़, वही नाते हमरे घर में चली आयु, अब बसर होइगा हमरे सास पाए का, ना तहार कहूँ बसर नाई लागत, गुजारा तो बिल्कुल नाई हुए के रहा तोहार, लेकिन हमरे घर में गुजरवा लाग गा कैसो तहार। किस्मतिया के चाँड़ हिउ चाँड़। What is this चाँड़ मम्मी जी? क्या होता है मम्मी जी, ये चाँड़ चाँड़ क्या कह रही हैं? मुझे तो बिल्कुल समझ में नहीं आ रहा, बता दीजिए ना मम्मी जी, क्या होता है चाँड़? देखा तो भैया बाबू लोग, सास बहू में कस जंग छिड़ा है। एक जनी ही तो भट्ट गवार ही और एक जनी ही तो भट्ट शहरी, मतलब पूरा का पूरा शहरी ही। का बताई, इनका सबका कब्बो जोड़ी भिड़ो पाई सास पतोह का कि नाई, कौनो पता नाई है। आप लोगों का भाषा तो समझ में ही नहीं आता है कभी कभी, कभी कभी तो मेरे समझ के परे हो जाता है। अरे पारे हमरे होइ जात है, हमरे पारे होइ जात है, ऐसा भेजवा से पार होइ जात है, तू का नहीं समझ पाई तरे। अख बिगनी भतारी काटी, बुढ़वा से शर्म नाई लागत है देखे में, पापा जी मैं कैसे लग रही हूँ, ऐसा बोले के चाहे तू, हैं? ऐसा बोले के चाहे? आवा जे तोहरे मम्मी का बड़की मुड़िया वाली का तब बताई थे, वरना तोहार कुछ शिकायत करब, रगई रग करब कि ऐसे हमरे घरे बिटिया तू भेज दिहो, ना कुछ सिखायु ना समझायु, कैसे रहे के चाही, उठे बैठे के चाही, कैसे सास ससुर से पेश आवे के चाही। आवे दियो, एक एक बीन बीन के बात बताई। ओके मम्मी जी, वैसे आप हैं ही हैं चुगलहिन, तो बताएंगी नहीं? का कही? तू चुगलहिन, तोर माई चुगलहिन, तोर बाप चुगलहिन, तोर भाई बहन चुगलहिन, तोर खानदान चुगलहिन, हमें चुगलहिन निहारे आई हैं, भतार काटाओ। तो मम्मी जी, आप नहीं ले जाएंगी क्या हमें? नहीं, नाई जाए खाए, ना ले जाब, ना जाए खाए। अरे मोटकी, ले नाई चलते, ले चल, अब साड़ी वाड़ी पहिर ली, बदल ली कपड़वा, ई पहिर के नाई जाई, ठीक है, ले चल। त इहा तो जाने लियो बनवरियो दहिजरक पुताऊ, तोहरे ही मन बढ़ाइब कुल हुआ, तोहरे ही मन बढ़ाइब हुआ, तब्बे घर का मनई इतना बिलान बाटे। अगर ई जो जाई, अगर जो ई जाई, त हम नाई जाब, इहो जान लियो, हम बिल्कुल नाई जाए सकित है एकरे साथे। रह दे बच्चा, तू ना जाओ, ई घरे रहो, बाद में केहू शादी ब्याह फंक्शन परी त आपन ले चलब घुमाए लाइब, ना जाओ, ई मोटकी नाई जाए दी। ओके पापा जी। चल रे मोटकी, जल्दी से तैयार हो जा फटाफट। ऐसे लग रहा है कि कुछ भूल रही हूँ। हाँ, हाँ, याद आ गया। पापा जी। हाँ दुल्हन, बताओ। सब बात समझ में आया पापा जी, पर एक बात मुझे समझ में नहीं आया। ये मम्मी जो बोल रही थी चाण चाण, ये क्या होता है पापा जी? जरा मुझे भी बता दीजिए। अरे बेटा, ये होता है किस्मतिया के चाँड़, माने होता है कि आप किस्मत की बहुत लक्की हो, लक्की। यही बोलती हैं कि तू किस्मतिया के चाँड़ ही, चाँड़। ओ अच्छा पापा जी, ऐसी बात है। I see, I see, I am understand. अब चला खेन कि नाई चले खा? अब नाई देर हुआ था, चला फटाफट, जल्दी जाए तैयार होके आई था और चलाओ। हाँ, हाँ, मटकी जा, जल्दी से तैयार होके आ फटाफट, जा। दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा। और हाँ, हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।